अमवा महुआ के झूमे डलिया ए जी, अमवा महुआ के झूमे डरिया, तनी ताकत बलमुआ हमार ओरिया, तनी ताकत बलमुआ हमार ओरिया। अमवा बउर गइले महुआ कोताई गइले, अमवा बउर गइले महुआ कोताई गइले, रसवा से भरी गइले कुल डढ़िया ए जी, रसवा से भरी गइले कुल डढ़िया, तनी ताकत बलमुआ हमार ओरिया, तनी ताकत बलमुआ हमार ओरिया। देखा तो भइया बहिनी लोग, अरे एतना जोर आन्ही पानी आया है कि सारा आम टूट के गिर गए। काव कहिले, एतना आम फरा रहा, एतना आम फरा रहा कि एक्को पाता नाहीं देखाए परत रहा। और यही आन्ही पानी में एतना कुल आम गिर गए, एक्को आम नाहीं देखात बा, खाली ठहिए ठहिए देखात बा। काव कहिले, मालूम होत बा दवाइयो भर का नाहीं मिली, जौन छिड़कवाए रहन है, अब की पक्का खाए के नाहीं मिली, कुल कच्चे कच्चे टूटी जात बा। काव कहिले, सोचे रहन आम उम कुछ बेचब, एतना गर्मी होत बा, एक ठू एसी लगवाई लेब, और बनवारी खरती एक ठू साइकिल कसवाई लेब। हाँ, कुल सोचा विचारा बेकार होई गे। बड़की अम्मा, अभी एको गहकी नाहीं आइन? कहाँ रे कलुआ, देखा थे तब से कूरा लगा के बैठी है, एको गहकी नाहीं आइन। बड़की अम्मा, एक ठू बात कही। कौन बात रे, कहो। बड़की अम्मा, 100-50 अगर हमहू के दियो तो जाई हम गहकी बोलाए लाई। कहो करत हऊ, 100-50 मांगत हो, अबिन चाह बनाए रहन, चाह टोस दिहन, खा के आयो है। कौनो चीज मुँह के देखबो तो दाँत चियारत पहुँच जाबो, आज के बाद हमरे घरे देखाए ना पड़ियो। बाप रे दादा, कौनो चीज हुआ था हम लड़किया जान के मुँह के तरे जुड़ते दिए ही थे एका, और आही 100-50 हमहीं से लियावे। अच्छा बड़की अम्मा, 100-50 ना दियो, कुछ दे दियो तब बर्फ खाए के। नहीं नहीं, जाओ, तोहरे बेचे बिना हमार आम नाहीं परा रही। तोहरे सब खूब मतलबी हो, तू और तोहर मइयो। देखने ये कहे रहे ने कि एतना आन्ही पानी आए बा, और तनके चले बिनवाई दिए, कूरा लगवाई दिए, लेकिन देखाए नाहीं परी अबहिन तक। अपने गर्ज रही तब भले पहुँची रही हैं लुकुर लुकुर। अच्छा बड़की अम्मा, पैसा ना दियो, मैं बर्फ ही खियाई दियो खाली। अच्छा ठीक बा, कुछ बोहनी होनी होए जो बदाई दे पैसा, दुई ठो खरीद लायो। नहीं बड़की अम्मा, हम दुई ठो नाहीं खाब, एक ठो खाब। ओहो, एक ठो अपना खरती ले आओ, एक ठो हम्मे खरती ले आओ ना, हमहू खाब। बड़की अम्मा, बरवार मनइन के बर्फ नाहीं खाए के चाहिए, उ टिकुलिया में के जौन गन्हौरवा पनिया रहत है, वही में से बनत है बर्फवा। हम देखे हई। भाग जाओ, करत हो ना, उठा खुमुस देब तुम्हें यहीं हम। अपना खाए के बा तब साफ पानी से बनाबा, हमें खाए के बा तो गन्हौर पानी से बनाबे। अच्छा ठीक बा बड़की अम्मा, तू खरती ले आई, जाते हम गहकियन बोलाए लाई। नहीं नहीं, तू रहाई दियो, हमें खाए के होई तो हम खरीद लाई, तोहरे खरीदे बिना नाहीं परा रही जानो। नहीं नहीं बड़की अम्मा, हम जाते दुई गहकी पकड़ के लाई बब्बे हम। पकड़ के लइबे? अरे बड़की अम्मा, हमरे कहे के मतलब है कि बोलाए के लाइब। जो अच्छा, जो बोला लो, जो। ले लो आम। ये देख लो भइया बहिनी लोग, ललकी का दखिनहिया दोनों के बोला के आए रहे कि चलो हलदेना हमार तनके बिनवाई दी हो, लेकिन अक्को मेरी देखाए नाहीं परी है। और हुआँ दुई रोज चली गए रहन बियाहे में, तो आन्ही आ रहा तो रतिया रे झउआ लेके पहुँची रही हैं बीने। अरे हाँ, तो आज इहो जान ले, अगर दोनों जनी आई ना ना तो एक ठो हम कोयलासी आम नाहीं देबे इनके सबके, इहो जाने रहे। इन्हन दुई के दोनों ना बहुत मतलबी हैं। अरे बड़की जिज्जी, कैसे बतुआ डारत ही अकेले? आई गई काकरा, आई गई हो जब कुल बीन बहने हम। अगोरत रही होबो कि कुल बीन ले कूरा लगाई ले तब चली नाव करे। अरे नाई हमार जिज्जी, रामो राम कहत हई, अउते रहन है, एतना आन्ही पानी आए रहा कि घर में कुल कताउर भर गया रहा, उहे कुल सफावत धोवत ही टाइम लाग गए है। नाई हमार जिज्जी, हम तोहार बात कबो टारे है कि जवन टारब, जवन कहत ही तवन जुरते करी थे। अच्छा चलो ठीक बा। ई का लादी के लाहे मुड़वा पे? ये तरकारी काकरे लाहे? अरे हमार जिज्जी, काव कही, वही पछोरवा बोए रहन लौकी छपरवा पे। अरे एतना फरा बा, एतना फरा बा वो कि खाए कच्चाहिन होई गे बाटे, खाए के मन नाई कहत बा। वही चार पेड़ बूढ़ा हमरे भाटा बैठाई दिए रही हैं, उहो एतना फरत बा ना कि कच्चाहिन होई गे बा। इहे सोचे ना जिज्जी, चलते ही तो लाओ लिहे चली, हमहू वही दुकान लगाई लेब। अहाँ के जाने गहकी वहकी आए जाए तो हमरो बिकी जाए वही में, और दुई पैसा मिली जाए जिज्जी। जनबे करत ही जिज्जी, पैसा वैसा केतना सांसती बा। एक जने जौन कमासुत हइन, कमाए गए हइन बम्बई, वही एक पैसा भेजबे नाई करतिन। कुल जनबे करत ही, काव तुमसे कहे के बा जिज्जी। नाई नाई, हम जानत नाई रहन, बकिर जान गए अब कुल। कहो दखिनहा, मने तोहरे एतना भाटा लौकी फरा बा, लेकिन तू हद भर मने कहियो आँखी में लगावे के नाई दिहू तनिका भर कि ला अच्छा काटू दे दी, कहियो एक जून एनहू तरकारी बनाई ले। अगर हमरे कौनो चीज खेते बारी में फला फूला रही या घरे कौनो चीज बनत रही तो सूंघत पहुँच जाबू दोनों जनी। अब आपन कौनो चीज चर्चा नहीं करती कौनो जनी। अरे नाई हमार जिज्जी, ई बात ही नाई बाटे। दुई रोज तूरे न दियवे खरती, एक रोज दकान के करे लागन, बस भुलाई गेन। और एक रोज तूरिन तो तू बियाहे में चली गई रही है। हाँ, तो पड़ाइन अम्मा किहाँ दइ दिहन है तब। अच्छा ले, एक रोज भुलाई गए रही है, एक रोज हम बियाहे में चली गए रहन है, और हमें हफ्ता भर होई गए आए, तब से होसानियो नहीं तू। अरे हमार जिज्जी, कलुआ एतना हरामी बा, एका हैजा भगवती पकड़ के लई जाए। एसे कई रोज कहन है कि जा लौकी तूर के बड़की अम्मा किहाँ दे आउ, लेकिन सुनत नाई जिज्जी, एतना बावर होई बा, दिन भर यह बगिया वह बगिया टापत है। एक बात हमार जिज्जी मानत नाई हमार, यह जान लियो। रहई दे दखिनहा, तू हमें पाठ ना पढ़ाओ, हमार नाव हो मोटका, हम उड़त चिरई पर गिन लेइत है, जानियो, तू हमें उल्लू ना समझो। अरे हमार जिज्जी, माफ कइ दियो, हमें भुलाई गए रहन तुहें दियवे के हम। बड़की जिज्जी, हम केहू किहाँ एक्को लौकी राम को राम कहत ही नाई दिहन है। बूढ़ा हमरे कहत रही, जब तक तरकारी भे बा, तब तक दाल ही नाई बनी। इहे बनाओ, केहू घरे एक्को ठू दियवे काम नाई बा। हमार जिज्जी, कैसे दई दी बताओ? इहे चुप्पे से लइके आए नहीं कि ले चलो, वो बेच ले तो दुई पैसा मिली जाई। बूढ़ा जान पे होती तो ताल उठाई देती है, जान लियो जिज्जी, हमार जियब हराम कई देती। और यहाँ से बम्बई ले फोन कई देती। आ जातिउ दियो चाहे ना दियो दादा, खाओ तू और तोहार बूढ़ा उहे लौकी कोहड़ा। हाँ, एतना सस्ता भय बा, 10 रुपया किलो बा जानियो बजारी में। तमाम। नाई जिज्जी, 10 रुपया नाई, 20 रुपया किलो बा बजरिया में। जादे भला भय, 10 रुपया में तो केहू पूछे वाला नाई बा, 20 रुपया दकाई के दिए का। नाई जिज्जी, चुपाई मारे रहो, 20 रुपया दाम लगाई। अब 20 रुपया में बेचो चाहे 50 रुपया में बेचो, हमें का करे के बा? हे जिज्जी हे, उतरवाई लो, राम जाने तब से मुड़वा धरे गहुरात में मूड़ पिराए लाग। उतारी नहीं पावत हो, कैसे लाद लिए रही है? उतार लेबे करे जिज्जी, तनके बार हथवा लगाई दियो ना। अरे जिज्जी, संभारी के पकड़ियो। हलो दादा, लइके आए हो लादी के, का जानी यहाँ बिकाई उकाई की बिकाबन करी। अरे बड़की अम्मा, अरे जल्दी तैयार रहो, तौले खरती गहकी बहुत बोला के लइके आए बड़की अम्मा। फुरे कलुआ, कई गहकी आवत है, बोला के ला है? अरे फुरे बड़की अम्मा, चार पांच जने के पकड़ के लायन है। उनके सब दूसरे दुकानी पे खरीदत रही तो हम कहें चलो बगीचे में दुकान लाग बाटे और वहाँ एकदम ताजा ठाही के मिली आम। आओ भैया, आओ, यहाँ आओ, ले लो आम, ले लो, ताजा ताजा मीठा मीठा आम ले लो। का रे करटवा, ते बेचे कहाँ सीखे है रे? अरे बड़की जिज्जी, जानियो नाई, अपने बपवा से कम खिलाड़ी नाई हुई। यही लाग बा भैया दुकनिया? हाँ हाँ, यही लाग बा, एकदम ताजे ताजा आम बा, एकदम ताजे आम बा भैया, चाहे अचार बनाओ, खटाई बनाओ, मुरब्बा बनाओ, चाहे जवन चीज बनाओ। उ तो ठीक बा, लेकिन कै रुपया किलो देवा जात बा? अरे अब भाव कौन, जवन बाजारी में बा उहे हमहू दियत हई, 20 रुपया किलो बाजारी में बा, 20 रुपया किलो हमहू दियत हई, 100 के 5 किलो मिलत बा कुल जगही। अरे बाप रे, बड़ा महंग लगाए है उ। तब का फ्री में लेवे आए हो? अरे नाई भाई, फ्री में नाई लेवे आ हई, बकिर कुछ ठिकाने से लगाओ दाम वाम, तब तो लई जाए। 10 रुपया किलो लेबो? हाँ ये दादा, हे कलुआ, हे चल यार, आहेन 10 रुपया में बेचे, बड़की जिज्जी के लगावे दे दाम, चल यार। चुप रहो दखिनहा, इनके लगाए से हम देब 10 रुपया में? तब कै रुपया में देवा जाई? तू ही बताए दो कै रुपया में खरीदबो। अरे अब 10 रुपया नहीं, 12 रुपया लगाई लेवा जाए। भाई देखो, हम खरीदे आए ही, मोल भाव नहीं करे आए ही। नहीं नहीं, तू मोले भाव करे आए हो, खरीदे नहीं आए हो। 12 रुपया लगाए हो तो तू मोले भाव करे आए हो। तब कितने में देबू, आपे बताई देवा जाए। 15 रुपया से 1 रुपया कम में नहीं देब। चलो ठीक बा भाई, हम 15 रुपया नाई देब। अहाँ जाते अभी बाजारी में बहुत दुकानी लाग बाटे, अब जाब और मोल भाव करब। नहीं, जाओ तू, जाओ, बकिर चकरोट धई के नाई जाए बा, चकरोट हमार हुआ, जैसे तुहे जाए बा वैसे जाओ, हमरे चकरोट पर के तुहे नाई जाए बा। देखो, हमें बोला तो तू ही लायो है ना। हाँ तो लाए रहन बोलाई के कि आम खरीदबो, अब आम नहीं खरीदबो तो तू जाओ जैसे तुहे जाए बा। देखा थे जिज्जी कलुआ के, इतना हरामी बा राम जाने ही। जाए दे हे कलुआ हे, जाए दे इन्हें, इनके खरीदे बिना हमारा मुँह परा रही, जाए। जात है ये है बाबू, इतना महंग के खरीदी, बहुत दुकानी लाग बा। आम काव भाव बाय? अरे काव भाव, जौन बजरिया में बा उहे हमहू दियत है, 20 रुपया किलो बाय। अचार बनाने लायक है? हाँ बहिनी, काहे नहीं, अचार बनाओ, खटाई बनाओ, मुरब्बा बनाओ, जौन मन कहे तौन बनाओ। अच्छा ठीक बा, तब लाओ दे दो 5 किलो हमें। ठीक बा, तोहरे सबका कितना चाहिए? हमको भी 5 किलो चाहिए। मुझे भी 5 किलो दे दीजिए। ठीक बा, झोरा वोरा लाए हो सब जने? नहीं, पन्नी में दे दीजिए। हे कलुआ, हे दौड़ जो झट देना, पन्नी लेके फट देना हो तो। अमवा काव भाव दियत हियो? सरऊ तू ही पूछ के तो गए रहो बहिन। हे भाई, अपने लड़के के बर्ज ने उल्टा सीधा ना बोले। चुप रहो रे कलुआ, उहे भाव बा जौन भाव बताए रहन का, दोबारा आवत हो तो कम थोड़ो हो जाई। वही भाव पे सब जने 5-5 किलो लियत हइन। अरे लियावे तो हमहू आ रहे न, बकिर ये अमवा अनियम गिरा होई ना? नाही, तूरी के धरे है। लागत तो नाई बा, मालूम होत बा कि अनियम गिरल का हुए, चटान बाय। एकर अचार वचार ठीक नाई बनी। अरे नाई, एकर बहुत बढ़िया अचार बनत है, पर साल बनाए रहन, साल भर खाए रहन। लौकिया कैसे दियत हियो? 20 रुपया किलो। लौकी कोहड़ा तो 10 रुपया किलो बा। अच्छा ठीक बा, तो 10 में ले लियो। लै तो लेइत, बकिर बहुत हरियर लागत बा लौकिया दुकान कैसे। कहियो आँखी देखे हो लौकी? लौकी कवन रंग होत? हरियरे रंग तो होत है। अरे नाई, गुस्सावा ना जाए, बकिर बहुत हरियर लागत बा दुकान कैसे। तू सब्जी और आम ना खरीदो, पहले जाओ तू आपन आँखी चेक कराई लियो। लौकी हरियरे होत है। अच्छा ठीक बा, अमवा सही लगावा जा तो ले ली। सही लाग बा। अमवा एक साइज का नाई लागत बा, छोट बड़ा लागत बा, काटे ओटे में समस्या होई ना अचार बनावे के। बड़की अम्मा, यका उठा के पटक दियो तो। हाँ रे कलुआ, हमहू के लागत बा एन्हे उहे करे के परी। अचार बनावे लायक आम नाई बा, चटनी वटनी भले बनी जाए एकर। रहाई दियो, हमहू नाई लियब। रहने दीजिए, हम भी नहीं लेंगे। रहाई दो, मुँह झोरा ओरा ले आई तो बाद में ले जाम। चलो बाऊ, एतना देर नासम काज कियन है, अब तक लइके घरे पहुँचा होइत। अरे नाई, लई लेवा जा, हम इहे कहत हई कि मने अचार बनावे लायक नाई बा, चटनी और मुरब्बा बनाए सकत हो। नाई बाऊ, जात हई, बाद में लई जाम। भाग कलुआ, चटनी कैसे बनाई जात है, न सिखाई देते नहीं तो हम। हाँ जिज्जी, फुरे बहुत हरामी बा मोछड़वा कहूँ के, गहकी भगावे आहे, देखत हुई का। चटनी कैसे बनत है जानत हो? अरे बाप रे, ई का करती? छोड़ो हमें, छोड़ो तो। हाँ बड़की अम्मा, उठा के पटक दिया सारे के। और ले कुत्ता हुआ और। अरे बाबू, छोड़ दियो हमें। ना जीजी, छोड़ियो ना, मार कब दहिजरा पूते के। छोड़ियो भर ना जीजी, हरामी कहत रहा लौकिया हरियर होत है, एका ऐसा मारो कि एका हरियर रंग दिखाए ना परे जीवन में। हाँ, आज के बाद ये हमरे दुकानी पे दिखाए नहीं परी हैं। अरे नाई देखाए परब, छोड़ दियो हमें। अरे नाई देखाए परब हमें, छोड़ दियो। छोड़ ये तनके चटनिया बनाओ और सीख लियो। और जीजी मारो एक रखी रखी निकाल लो। कहा रे बड़की अम्मा, नहीं सार मरी वरी जाई तो उहो हत्यारी लागी।